ठीक है। गुरुजी, लागत है हम पापा हमरे सिंचइया लिखत रहे, हम ओका उठाए रहे। सिंचइया मतलब होमवर्क नहीं देखा था, घंटा भर लेके आइए हमसे गुरुजी, हिसाब करा। हुआँ ही रखे रहे, पापा हमरे कल थैलो लेके चला गए रहे बाजारे। हाँ। हमका लागत वह चेंज होई गई कॉपी है। का तो घुसरू, कहाँ जाता है? जाते हैं बराती। स्कूल जाता है, झोरा ओरा ले आके बराती जाता है। जानता है तो का पूछता है? चला, तू जाता है स्कूल, है ना? हाँ, चला। हम झोरा ओरा लिए। ये बतावा, जौन मैडम जी कमवा दे रहे, करे है कि नहीं? मैडम की, मैडम जी की गुरुजी। अरे नहीं, सर जी। अरे गुरुजी ना। हाँ। हाँ, कमवा हमार असल बात में ना बताया जी, तोका बताया देते। हमार असल बात में कमवे नहीं पूरा, हम कॉपिया फाड़ डाए। हमरे पापा हमार झोरवा लेके चला गए रहे हुआँ बाजार। हमार कॉपिये हेराई है। अच्छा। हाँ, कॉपी। बताया तू हमका जी बताया, हम तोका ना बताऊ, हाँ? हाँ, ना बताए होई हो। चला भाई, देखा आज उन्हन आवत ही कि नहीं। सुकुरुआ सार ज्यादा बोलत है का, आज गुरुजी चला आज पेलवाए होए। हाँ, ये ज्यादा बोलत ही ना, आज चपवाए है, बहुत अपने आप को स्मार्ट समझत ही। हाँ, आज स्मार्ट। हाँ, बहुत पढ़े में तेज अपने आप को लगत ना, चपवाए देबे। अच्छा, चला आज चला तो बताई आज। मैडम जी, कम इन। को मैडम जी दिखाते हैं, हाँ? मैडम जी की गुरुजी, गुरुजी देख ले, बेठोटक वाली बात करता है। आवा जल्दी आके बैठा, हम ये लेट आवत है। हम आगे में बैठा। वो आगे बैठा। अरे चप्पलिया निचवा दे दे, केहू चोराए ना ले जाए, तू वहाँ हुआ। गुरुजी देख ले, ऐसन ऐसन बात 40 रुपये चप्पल नीचे रखा। अरे यार। आचार्य जी, अगर केहू ले जाए तो हम आपसे डांडो लेबै। हाँ, ले ले, हाँ। चप्पल नहीं पढ़ा जाता। अम्मी हमरे कहीं सही ले रहा ना, अब की ना बेसई है। ठीक है, तू सब बेसाई दीजिए। पहले हाजिरी बोला। बोल दिन जाए, ओकर बाद काम चेक करी। मटरू। हाँ बेटा। Yes sir. हाँ सर बोले। Yes sir. नहीं, मारा जौन बाड़ी तो घुसरू। Present sir. Pregnant sir, तू महिला है, का प्रेग्नेंट सर बोलत है, हाँ? Present sir. अरे सर, गलती ना बोल पावा, कह दा यस सर। गलती हुई गुरुजी। गलती का हुई है? बोला फिर से, घुसरू। Pregnant sir. Pregnant sir के है? Present sir. हाँ, प्रेजेंट सर। ठीक है। सुकरू नहीं आया है का? सुकरू नहीं नहीं आया। आया, उनका देखे, अबे नहीं आया। अच्छा, वो बहुत बहाना बतावत। गुरुजी कमीना। कमीना का है? कम इन बोलो, कमीना। अच्छा गुरुजी। अंदर आओ। जी गुरुजी। अरे, अब हमू चला, हमू चला, हाथ चला मत, हमू चला। हाँ गुरुजी। ई चश्मा उश्मा लगाए जमाए, ससुरारी जात हा का? नहीं गुरुजी। तो? हम एकरे पहले सिंगापुर पढ़त रहे हैं। सिंगापुर में ही फैशन रहा नी? हाँ, सिंगापुर में यही फैशन है गुरुजी। ई ये है बस मटर हुआ। हाँ? ठीक है, सिंगापुर में पढ़बे का हियाँ? हाँ, अब भी है। एडमिशन करावे। इंडिया में पढ़बे। हाँ, हाँ। अच्छा। हाँ। और चश्मा उश्मा लगाए, कुछ कम देखात का? नहीं गुरुजी, फैशन है गुरुजी। फैशन है? हाँ। अच्छा ठीक है, तो है फैशन यार, बड़ा अजीब टाइप का हमका लड़का मिल गया है। नाम वाम लिखौबे? हाँ। ठीक है। का नाम है? नाम अपन बतावा। हेले। नौना बतावा। हेले। अरे नाम पूछते, नाम। अरे गुरुजी, हमारा नौना ही है आता है। तोहार नाम हेले है? हाँ। का सिंगापुर में ऐसे सबका नाम है? हाँ। नाम तोहार हेले। हाँ। हेले। तोरे पापा का नाम है? वहाँ दे। पापा का नाम है? अरे वहाँ दे। पापा का नाम वहाँ दे? हाँ गुरुजी। बड़ा अजीब नाम है सब कुछ, समझी नहीं। माता जी का नाम है? यहाँ दे। माता, यहाँ का दी? माता जी का नाम है? अरे गुरुजी, माता जी के नाम यहाँ दे, नाम वहाँ। बड़ा अजीब लड़का मिल गया है। यहाँ दे। दादा का नाम है? दादा पैदा नहीं भरे हैं गुरुजी। दादा पैदा नहीं भरे हैं? नहीं। तो तोरे पापा कैसे पैदा हुई है? हाँ? हाँ। अरे इंटरनेट से डाउनलोड भरा हम है। एकर मतलब तू प्ले स्टोर से डाउनलोड भा? हाँ। हमका लगता है सिंगापुर में ऐसे होत। ऐसे होत गुरुजी। ठीक है। हाँ। डेली स्कूल अउबे ना? हाँ गुरुजी, डेली अउबे। हाँ, डेली आए, बराबर पढ़ाई होई। हाँ। ठीक है, ठीक है। बैठ गया सब पीछे। कहाँ बैठी गुरुजी? अरे, ये पीछे बैठो का, बढ़िया बैठ गया तख्तवा पे। अच्छा। हाँ, बढ़िया तख्ता उख्ता लागा। एक आपन आगे ले ले मटरू, नहीं चुरा लेंगे। पता नहीं। ए, चलाओ रे पटरू। तुहू ले ले हा बोरा वाला झिल्ली, पढ़े चला आए हा। चलाओ तो झोरा। बनाए के रखा। अब सबको लावा काम उम चेक कराओ, होमवर्क जौन दीन ग्रहण कल। ओ घुसरू, लेबे का? काम। गुरुजी। हाँ। या देखा। ई का लेके आ? ए, ला। हट। भाई मार। या गुरुजी नहु ले यहाँ, या देखा, ई का बा? लेमन ब्लू, देसी शराब मसाला, ई सब का करे हियाँ लेके आया है? कौन चॉइस? मैडम जी, हमारे नाम करे। हमारे पापा ले रहे हैं, उन्हें लेके रहे हैं बाजार। गुरुजी, देख ले, फिर छोटा वाली बात ठीक है, का है? नाही मैडम जी, वो पापा, गुरुजी, पापा हमारे। पापा। अरे यार, बोल रहा हूँ। पढ़बे लिखबे ना, हमका लागत है बेवड़ा बनबे, पी ले है। गुरुजी, आपका कापिया। रुका रहा भाई, टेंशन में। का भैया सिंगापुर वाले, ई का लेके आया? गुरुजी, हमारे यहाँ की दावत है। दावत? हाँ। दावत का है? अरे, जिसमें एक कलम डुबा के लिखते हैं। ई कलमिया? हाँ गुरुजी। सिंगापुर का? हाँ। अच्छा। हाँ। ई बोरका है? हाँ, हाँ। अरे, हमरे के यहाँ किंगफिशर ही आई। किंगफिशर क्या होत है? किंगफिशर का होत गुरुजी? किंगफिशर हमरे के यहाँ दारू आई। गुरुजी, हम बताए दे। अच्छा गुरुजी, नाही पता रहा हमका। क्या पेन ना लिया? नहीं गुरुजी। क्या बात है? ए, चुप, तो हम लड़ता बे, मारा बे। गुरुजी, या देखा, डायरी में देखा, प्रेग्नेंट चढ़ावता है। प्रेग्नेंट थी। अरे, एक पेव यहाँ का? नाही गुरुजी। तबे तो हमका लागत है चश्मा, चश्मा वाले सूंघ ले गुरुजी, माँ मुहना। हाँ, ठीक है। यार, तोहार सबका बोरका वोरका बड़ा अजीब टाइप का है। हमका लागत है इंडिया के हमारे फेल कर देबे। हाँ, अरे गुरुजी, कम से कम 5 साल लिखा बे, एक पंचवर्षी का। अच्छा, पिताजी तोरे कर लिखत रहे नहीं इसका? हाँ, हाँ, हाँ। तबे नोक घुसी है। हाँ। और तू? ठीक है, तो गुरुजी, हमरे हियाँ का पढ़वा कर उपिया होते दूध ही गुरुजी नहीं, गुरुजी नहीं, जो बात तू हमका लागत पढ़बे ना, बेवड़ाई करबे, लेके आ लेमन नहीं मैडम जी, हमरे बाबू, आचार्य जी, हमरे पापा वो लेके आ रहे। लावा, होमवर्क लावा। हुई मोटकाई बाणी तय हुआ तो। इनका फटिया तो बहन गोड़ हाथ टूट जाई। वालेकुम सलाम। सलाम। 10 बजे त आवत है स्कूल। अरे हम चला गए रहे मास्टर, मुर्गी बेचे, मुर्गी। अबे लेट भया का? हाँ। कौन मुर्दा? हाँ? कौन मुर्दा? मुर्दा नहीं है, मुर्गी। ई तोहार बस्ता आई? अरे हाँ, बस्ता आटे जौन बा। सब चीज लिहे है पूरा जौन बा। अरे बस्ता आई, तोहार मसाज करे आए होंगे। अरे मसाज नहीं, एका पहले देखा। का देखी? काला मतलब सब के लेके आए ही। अल्लाह ऐसा काम नहीं देखा अल्लाह। शीशा उसा लेके आए है, तो मसाज करे आए है, गाय तेल ओला, लाली ओली। तू पढ़े आए है कि ये मसाज करे? पढ़े आए ही, पढ़े। कि ब्यूटी पार्लर खुलवावा? कि बोरका ओरका लेके आया है, देखा था? होठ लाली वाला। वो वहाँ पढ़े बे, कम हमको लागत है, अरे। ज्यादा करबे। ले पकड़ा, एक बैठा है, होमवर्क चेक करावा। हाँ, यहाँ यहाँ बैठा हूँ। आगे बैठा ही, आगे। पलथी मार के बैठा। आई डोलची ओलची हमका लागत था, अपने उठाए आया क्यों का? लावा होमवर्क लावा घुसरू। मटरू तू ही लावा। काम वाम करे या? हाँ मैडम जी, ओ सर जी। तो हमका लागत था वो पे है, हाँ? नहीं। तबे उल्टा सीधा बोला था। का लिखे है ABCD? हाँ। ABCD में कै अक्षर होता? 34। 34 अक्षर होता। हमका लागत आपको दो ठी और तीन तुम्हें पढ़ाई दे ना। J के बाद Q सीधा आवता। हाँ? J के बाद R S T, उसी ABCD नहीं पढ़ाता है भाई। हेलो, हेलो। यह तो चार में तोका ABCD लिखे नहीं आवत है। पता नहीं कैसे पास हो गया। हैं? पापा तोरे कहा तिनको को पढ़ावा करा। तू हमका आ जाए मैडम जी। भाई बता दे तू दू जने भाई, तोका दू जने बहुत मारा। गुरुजी ने देखा पीछे से खोदत है। खोदत खादत है। गुरुजी कलमिया ऐसन बात का करी? तो आज सिंगापुर वाली कलमे बड़ी किया है। ले, अब होमवर्क बढ़िया देख देख के लिखा कर, बैठा। ठीक है मैडम जी। फिर मैडम जी बोले, अच्छा जी, ठीक है। पी ले, हमका लगा था पौआ, अब हम चेक कराए, तो अपन होमवर्क लेके आवा। बैठा रहा, हम आवत है, खुदे चेक कर देते। लावा। 9 लाख मुर्गी बेच के वही आवत है। 9 लाख मुर्गी बेच के आवत है, होमवर्क की करी। होमवर्क नहीं करे, पन्ना, पन्ना। 9 लाख मुर्गी बेचे ही। होमवर्कवा के करी, पन्ना तो फाड़ डाले हाउ। मुर्गी न बेचन दिमाग लगाए अरे, हा। दे ले, मार दे, जौन बा। सबही सिकुड़े जाता है, जैसे नाम है, वैसे कामो है। होमवर्क होमवर्क देख ठीक ठाक करे जा। ठीक है, ठीक। सिंगापुर वाले। हाँ, गुरुजी। तोहरे पास कुछ है ना, किताब अकेले लेके आया, कल कापी ओपी लेके आया। ठीक है गुरुजी। हाँ, हमार बढ़िया से काम उम दीन जाई। अच्छा, ठीक है गुरुजी। लेकिन स्कूल में पढ़े डेली आया। ठीक है गुरुजी। ठीक है, हाँ, ऊपर। हाँ। गुरुजी, पाद दे। ये बात है। ए, नहीं। यार, तुम अब है दोनों जने के मारब। बहुत धन्यवादी करा था जब से आज बैठा। और नहीं, मटरू नहीं, ये पाद दे गुरुजी, अल्लाह। अरे, मुर्गी बेच के आवत हूँ, छुए छाए, उन्हें झरात होई ना तो। इनका गुरुजी हियाँ ना बैठा था, हुआँ बैठा था, नहीं ध्यान से। इनका पीछे भेजा, पीछे ना बैठा। एकल से इनका पीछे अपन कापी लावा। अरे गुरुजी। वो चलू। होमवर्क में का है? रामलाल के 4 घंटा 15 मिनट, रामपाल के 3 घंटा 15 मिनट। ये कौन होमवर्क है यार? ये घंटा उंटा 3 घंटा 15 मिनट, ये का है? गुरुजी का बताएं, पापा हमारे सिंचइया लिखत रहे, हम ओका उठाए। अच्छा, सिंचइया हो, इतना होमवर्क वाला नहीं देखा था, एक घंटा वाला लेके आई हमसे गुरुजी, हिसाब करा। हमारे रखे रहे, पापा हमरे कल थैलो लेके चला गए बाजारे। हाँ। हमका लागत वह चेंज होई गई कॉपी है। फलाने खियाँ से दूध 5 लीटर का, दूध दे देगा? हाँ। तो यार, एका डायरी कह लेके आ, काम वाली दिखावा। हमार पढ़ौना लागत है गुरुजी। पढ़ौना लागत? हाँ। ठीक है, पढ़ौना बेचे रहा। काम लावा, होमवर्क लावा। डायरी ये नहीं है। डायरी फोकट बन। सिंगापुर वाले, तू लावा होमवर्क हो। होमवर्क गुरुजी? हाँ, हाँ, होमवर्क लावा। होमवर्क तो गुरुजी गड्ढा उड्ढा खोद उठावा, पिलर उलर दे दे यहाँ। ये कौन होमवर्क है? आपन गुरुजी कहा था होमवर्क लाओ। अरे, स्कूल में जो काम मिलता है होमवर्क, उसको दिखाओ। गुरुजी। तू होमवर्क घरे में बतावता है हमका। अच्छा। और पेन तो है बड़ी, सब कुछ तो है। ई सिंगापुर पैंट वैंट ऐसे ना हमरे किया फटा भीख मंगा पहने थी। अरे गुरुजी, फैशन है, पता है। ये 50,000 का है पैंट। हमका लागत है 50,000 का। हाँ। अरे बाप रे, बड़ा महंगा। कॉपी लाओ, कॉपी, होमवर्क। गुरुजी, खरीद लेंगी। खरीद लेंगी? हाँ। खरीद लेंगी का रे? खरीद लेबे से कहा। हाँ गुरुजी, खरीद लेबे। तो हमका जेंडर है चेंज कर दिया। एबीसीडी कुछ आता है? हाँ गुरुजी। कुछ आवत का लिखा है? ABCD। बस। आप तो गुरुजी कहा था ABCD आवा। अरे मतलब पूरा आवा था। का चार ठी पढ़ा था? या गुरुजी, देखा फिर मटर को पकड़ दे, पेन पकड़ के चौका ज्यादा मार खा। मार। ए, मार, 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 पेन। हट! गुरुजी, पेन चौका तो हम बार बार चुतरम की नहीं। अरे तू समझा नहीं। गुरुजी, यार, आपके भारत में ऐसा पढ़ाई होती है क्या? हम लोग स्कूल में नहीं पढ़ती है। सिंगापुर वाले नहीं, ऐसे पढ़ाई नहीं होती है यार। तुम लोग यार, हमारी फीस। गुरुजी, जब पेन चौका था, का करी? एक बच्चा कम हो जाए, फीस चार्ज नहीं। ये कौन पेन है गुरुजी? ये कौन पेन है? अरे, वो सिंगापुर वाली पेन ही है। गुरुजी, चुतरम हमरे ऐसे ऐसे करते। अरे, ये ना करिया, सिंगापुर वाले, सही, सही कहा। तू कहाँ इनके सामान का चुरावता, हाँ? इनका बोरका चुरा लेता। ठीक है, आप सुन, सुन। कल से अपन अगर तो मिले होते भाई, चार में। ए, हमको सो पहले। हाँ, दोनों मिला। तुम्हें ज्यादा चिल्लाई करता क्लास में। कल से सब केहू होमवर्क करके आया, ठीक? इनका कहता सही से नहीं है। अरे वो सही से, हम, तू सही से आ, वो सही से आ। समझ ले है। चला जा, जा, सबको कल से होमवर्क करके आया। चलो। चल, तैयार है, कुल सलाम। सलाम, सलाम। मटर को है तो आज तो टेप गिर गया है बे। मैडम जी नमस्ते। जी नमस्ते बोला भाई, मैडम जी। गुरु जी नमस्ते। नमस्ते, नमस्ते। हेलो। ओ भाई, ओ मैं को दो लड़की माई, आ जल्दी से। चापी इनका। इनका जो कि आज बृहस्पति पे बस हमारा इधर लुका जी, इधर लुका, लुका जी, चपका जी। इंडियन में लड़के जो होते हैं स्कूल में, बहुत मारती हैं। ठीक है डैडी, मैं फोन रखती हूँ। पकड़ बे, पकड़, पकड़। ले, ले, भर ले, भर, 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 भर ले। छोड़ ले। भाग, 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 भाग। अरे राम, इंडिया में इस तरह पिलाई कर दी।